रबर के पैजनी लियान घुघरूदार एकदम। अरे भौजी, कुछ लियाए न लियाए, कउनो फायदा नाहीं बाटे। ऐसे काहे कहा था भैया? का बात बा है? रिसियौल बा का दोनों जने में? अरे भौजी, हम त नाहीं रिसियान बाही, पता नहीं एनही काहे लोला लटकाए के बैठी बाहिन। अब देखा, एनही बिना लइके आए हैं 2000 के पायल, पहिनावत है, तवन कुछ बोलते ही न बाहिन। और तू सब झूठे तारीफ पे तारीफ करे जात हो। अरे सुखे भैया, झूठे तारीफ नाहीं करत है हो, सही तारीफ करत है हम सब। तोहार सब एक जोड़ी राम सीता जैसन बा है। अतना एक दूसरे से प्यार करत जात है, बतावा, अतना प्यार बा है कि तू अपने गोड़े पे गोड़ धई के उनके पायल पहिनाए रहा है, हैं? यही कुल के तारीफ कई जात है और केथा कई जात है हो सुखे भैया? दुलहिन किस्मत अतनी बढ़िया बा कि सुखे भैया के पाई गिन, उनकर उद्धार होई गया, उद्धार। ऐसा ही कहे ललकी, हमरे सब एक एके मनसेधू बाहिन, झूठहू क हालो चाल नाय पूछतेन, मरत है कि जियत है, का तोरे घटा बा, का नाय, का चाहे, कुछो से नाय मतलब रहते। एक गिलास पनियो तक आई दात तक नाय देहे हैं हमरे झिनकनुआ के पप्पा। और सुखे भैया के देखा, कई महीना भा बियाह भए, इतना प्यार दुलार करत हैं, बतावा। ऐसा ही कहा था बड़की जीजी, हमरे चिंकिया के पापा बाहेन, वो तो लजात हैं, हमें कबहूँ अपने साथे नाय लिया के जातेन बाजारे हाट, कहीं सब का कहीं मेहरारू लेके घूमत बाहेन। हम तो ये मनाई थे बड़की जीजी, मनसेधू मिले तो सबके सुखे भैया की नहीं है। हाँ। ए, का बात बा दुलहिन, काहे नाय बोलत हो, एकदम गुमसुम बैठी हो? हमसे सबसे रिसियान हो का, कउनो गलती गुनाह होई गवा बा है? अरे नाहीं बड़की जीजी, हमसे सबसे रिसियान नाहीं, गुस्सा है, गुस्सा कि हम सब काहे बैठ के देखत बाही उनकर मरद उनके पैजनी पहिनावत हन, प्यार मोहब्बत करत हन। अरे भौजाई लोग, 2 मिनट मुँह बंद करे रहतू, तनी पूछित का बात बा इनसे। तो तोसे सबसे नाहीं गुस्सा बाहिन, हमसे गुस्सा बाहिन। ठीक बा सुखे भैया, जब कहा था तो हम सब कुछ ना बोलब, मनाई ले दुलहिन के। अब तोहार जीवन साथी है, मनाए चुनाई ले, हैं? ऐसे रिसियान रही कैसे काम चले? का हो, बतैबू कि ना बतैबू? काहे ऐसे लोला लटकाए के बैठी बाहू? तू यहाँ से चला जा, हमसे मत बात करे। हमसे तोसे कउनो मतलब बा है? खाली अपने ही धुन में मस्त बा है। अरे बतौबू कि हमार खोपड़ी खराब करबू? का बात हो, बतौबू? झुमका भुलाइल की नथिया ए रानी, काहे बोलत नाही बाड़ू, का बा परेशानी? झुमका भुलाइल की नथिया ए रानी, बोलत नाही बाड़ू, का बा परेशानी? काहे तोहर भोरे से लटकल बा लोला हो लोला? हाँ तो सुना, काहे लोला लटकाए बाही? हे राजा छूटत पसीना गर्मी होला। हे राजा छूटत पसीना गर्मी होला। हे राजा जाई बजारे ले ले आई एगो कोको कोला। हे राजा जाई बजारे ले ले आई एगो कोको कोला। अरे जवन जवन कहबू लिअइबै सजनिया, लई पिला ग्लूकोज वाला पनिया। पिया हमरा के तू भुलवावेला, मीठा बोली के कोरा में दबावेला। हो राजा छूटता पसीना गर्मी होला, राजा जाई बजारे ले ले आई कोको कोला। राजा जाई बजारे ले ले आई कोको कोला। हे राजा छूटता पसीना गर्मी होला। हे राजा छूटता पसीना गर्मी होला। राजा जाई बजारे ले ले आई कोको कोला। राजा जाई बजारे ले ले आई कोको कोला। भोरे हम जाई बजारे रानी, तोहरा के लाई बनारस वाली साड़ी। छूटत पसीना गर्मी होला, राजा जाई बजारे ले ले आई एगो कोको कोला। राजा जाई बजारे ले ले आई एगो कोको कोला। ना मनबू तू, कोका कोला ही पीबू? हाँ, ना मानब, हमें सोना चांदी ना चाहे, हम कोको कोला चाहे। तो ठीक बा भैया, अब जाइत बजारे तब तोहन कोको कोला लियाइत। हे सजनवा, सिर्फ हमही की नाय, अपने दोनों भौजी के लेते अइहे, चाउमीन लेते अइहे, चाट लेते अइहे, पानी पूरी और कोको कोला 4 लीटर। ठीक बा महारानी, तोहार हुकुम सर आँखों पे। हे राजा, चाट, चाउमीन, कोको कोला लहा ले आज। बड़की जीजी बड़े सही समय पे आई बाटी हो हम सबे। आज तब तक लग जाए चाट, चाउमीन, छोला, वाह वाह, कोको कोला। अरे वाह रे गर्मी वाह, ऐसे नई नई दुल्हनिन के गर्मी फूकत रहे, हमें सब चाट, चाउमीन, कोको कोला मिलत रहे। वाह रे गर्मी वाह। ए ललकी रे, चली हमने कुछ बहाना कइ दी, नहीं दुल्हनिया कहे देखा खाए बिन बैठी बाहिन। हाँ हाँ जीजी, सही कहा था। ए दुल्हन, अच्छा तो हम सब चलत है बहिनी। अरे बड़की जीजी, कहाँ चलू हो? तोहे बिना देखा तो कोको कोला, चाट, चाउमीन, बर्गर मंगवावत है, खाए ला तब जा। लेकिन एक बात पूछे के रहा दुल्हन तोसे। हाँ हाँ पूछा। एक हो दुल्हन, दुनिया के मेहरारू सोना चांदी साड़ी बिना रिसियाथिन, तवन तू बहिनी कोको कोला बिन रिसियान बाहू, तोहार किस्सा ते अलग ही देखात बा। अरे बड़की जीजी, दुनिया के मेहरारू से हम सबसे अलग रहब तबे न हमके लोग देखी। एक जैसा रहब तो सब उबियाई जइहीं। यही के मारी हमें कोको कोला चाहत रहा। अबे तो हमार नया नया शादी बा, कुल गहना गुरिया गजा बा, का करबे? ना तेज गर्मी लगत, पसीना छूटा था, तो मैं कोको कोला ठंडा ही पिया जाए, चाट चाउमीन खावा जाए, एंजॉय मस्ती किया जाए। दुल्हन, असली मजा तो आई लेत हो गर्मी में हो। और का ना जीजी। तो ए बहिनी, भैया, बाबू, दीदी लोग, जब से जात हन देवर जी बाजारे, तब तक आप लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब कर दे, लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दे और कमेंट करके जरूर बताइए आप सबके यहाँ गर्मी बा कि नाहीं। ए बहिनी दीदी लोग, तो से गर्मी लगत है, पसीना छूटत है ना, तो कोको कोला जरूर पियत जाइए। गहना गुरिया गर्मी में का होए पहिने ओढ़े के है। अगर हमारा वीडियो अच्छा लगा है तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए, ज्यादा से ज्यादा अपनी नाती रिश्तेदारी में शेयर करत जाइए। हर राजा गुलियारगंज, मछली शहर पारगंज। अरे ललकी आज तो लहल रे, कोल्ड ड्रिंक, चाट, चाउमीन, बर्गर, अरे बाप रे बाप। हे बड़की जीजी, ज्यादा खुश मत हुआ, नहीं सबका नजर लगी जाए, समझू? सही कहा था रे ललकी।